अरे काल सगर दिन हम लाइन लगा रहे मिनी बैंक मा भाई, यक्को बोरा खाद नाहीं मिला। सबेरे 5 बजे गए ना मिनी बैंक। अरे वाह, सरदारवा का कहा था, सरदारवा का कहा था? का, अरे भैया, कुछ समझ में ना आवत है। इतना हम लोग वीडियो बनावा जात है, दोपहरिया में उठ के और सवेरे उठ के दिन रात जो मेहनत करके, लेकिन कुछ ऐसा लोग हैं जलन करे वाले, ऐसे हम लोग के नोटिफिकेशन जात है, ओका ऐसे स्किप कर देते हैं, देखते ही नहीं हैं। सोचते कहूँ देख लिए के एक ठो व्यू बढ़ जाए, सोचते कहूँ जो है हाईलाइट ना हो जाए, पॉपुलर ना हो जाए, वायरल ना हो जाए, कहूँ बड़ा आदमी ना बन जाए। इतना जलन है भैया। तुमसे कहा चाहित भैया कि जलन किहे तुम्हें कुछ ना होई। जब पब्लिक चाहिए, लोग चाहिए, तो अपने आप हम लोग वायरल हो, भगवान के आशीर्वाद रही तो। हम लोग मेहनत तो ऐसे दिन रात दबाए काहू करब। अब तू देखो चाहे नाई देखो। भैया वही सब है, अब का बताई, कुछ दिमाग नाई काम करत है। लोग ताना भी बहुत मारत हैं आजकल जौन है। तो जैसे तो कोई मिला शाहरुख खान है, सलमान खान है, जाने शूटिंग करे। हम वो लोग सोचित है भैया, समाज शर्म वरम छोड़ के में निकला जाता है। का बा खेलावन? का भैया? का भा, का बरबरात हो झूठे? अरे देखत ना भैया, आजकल का लोग वीडियो बनाई थे, लोग दुनिया भर के बोली बोलत है, कहते हैं ये कुल देखो सलमान खान होइ गए, हैं, शाहरुख खान होइ गए, तो शूटिंग करे जाते तो मने तू अमिताभ बच्चन हो? अरे अच्छा। सनी देओल हो? अच्छा, मैं तो हूँ वही में जलनी हो, माथे तो हूँ आवत हूँ मैं अब का करी, आका हुआँ देखी थे, जेकरे खाए के नाई है, ते हुआँ वीडियो झूठे जान पड़त है, अब हुआँ यूट्यूबर बन जाए, मनी मिराज बनत हवा। देखो, इनहू जलन हा अंदर अंदर, आज फूटा इनके अंदर के भड़ास। जान पाइन कि इनहू जलन यहाँ रहे। इनहू बहुत बड़ा इनके पेट में जान लो गैस बनाए रहा था, हमार लोग के वीडियो देखत इनहू नहीं लागत। तो भैया का तो वीडियो में हमार लोग के नहीं देखत हो? का देखी वह का? अरे काहे भैया, देख लेन करो भैया। ना। ई काहे? हो, कुछ है नहीं। अरे तोहरे देखे ना होई है भाई। तब केकरे देखे हो? हैं? ई जो हमार लोग के जो 10,000 के फॉलोअर हुए, हमार लोग का ना बढ़े हैं, तोहरे एजेंसी बढ़ जाई। तो मान 10,000 एक जने रखे धरे हैं का, 10,000 जन का? हाँ, ई तोहरे ना देखे बूंद से बाल्टी भरत है। तो मैं तो बुंदवा अपन हटाई लो, बुंदवा बस हमार ना हो कुछ। का हमरे और कोई नहीं है नात बात रिश्तेदार? सबसे कह दे कोई ना देखो वीडियो। हाँ, ना देखो भैया, ना कह दो। वीडियो चले है बनावे। हाँ। वाह। अरे तोरे न कहता नहीं से जोन है भैया, सपोर्ट शत्रुघ्न सिन्हा बनत है। हाँ, सपोर्ट करे छोड़ दो, तो हाँ, तो पेट काटे आएगा, तो गोड़ काटे आएगा, का सपोर्ट करी, का सपोर्ट करी बताओ हम? कई फॉलोअर घर बार छोड़ के, लड़के बच्चन के अपन व्यवस्था छोड़ के चली तोरे साथे वीडियो बनवाई, और कहीं तोहार का बढ़वावे कहते है? व्यू। व्यू। वाका बनवाई। और का? या। शकल ना सूरत ना है, का बताई? वीडियो बना। बनी थे, हैं? हाँ। शकल ना सूरत नाम है। हाँ, हाँ। अच्छा। बड़े हुआ। वीडियो और चली ना चाहे जितना गाड़ी रगड़ डारो तू खेलावन। जाओ, जाओ। हाँ। जाओ भाई, चली ना, हाँ। वीडियो चली ना तहार, तू चाहे जितना गाड़ी रगड़ डारो। जाओ, जाओ। हाँ। होइगा तोहार। जाए तो है ही है। तो कुछ ना होए। अब्बे देखो पूरे गाँव में अब्बे सब जितना जने यहाँ है, सबका अब्बे हटवाए दी थे। ई समुद्र हो, एक लोटा पानी निकारे, कम नाई होई। अरे, जाओ, जाओ। अरे, अत्ते कम हुई जाए। हाँ, अत्ते कम हुई। कई लोग करे करो। और हम लोग ऐसे वीडियो में देख के झक मरा वैसे। तू वीडियो ना है। हाँ। तू कुछ कह डारो, तोहार वीडियो चली ना, खेलावन चाहे जौन होई। जाओ, जाओ, हाँ, जाई थे, जाओ, जाओ, जौन करे के तौन कह लियो ना, देखब वीडियो तोहार, जाओ, जाओ, चलो, जाओ। देखो तो भैया, ऐसे ऐसे लोग मुँहे पाए के बोलत हैं, बताओ, ये हमें के जलन पसंद ताप है कि आदमी आजकल दूसरे के दुख से ना, सुख से परेशान है भाई, कि कोई जौन है आगे ना बढ़ पावे, ना कुछ कर पावे, ये हमें के है जलन। हैं? का कहा जाए? चलो ठीक है, मेहनत आदमी करी तो कब्बो ना कब्बो तो सफलता मिली जरूर। का खेलावन भैया, का हाल चाल? बढ़िया भैया, आओ बताओ। ठीक हो? हाँ, हाँ, बढ़िया भैया। का खड़ा हियाँ बरबरात हो? अरे, वही कुल बतावत है भैया, कहित है जौन है, हम लोग इतना मेहनत के वीडियो बनावा जात है, अब देखे वाले देखे के का उठा के ओका देखा नहीं पसंद किन चाहत। अरे अच्छा ठीक है, कवन घर खेत बेच के कर्जा लेके बनाओ तो बनाओ वीडियो, जेका देखे कोई के देखी, पब्लिक का नीक लागी तो पब्लिक अपना ही देखी। यही तो बात आ समझ में, तू बहुत सही बात कहो भाई। और मरई मिटई जे परेशान होए, जे का बोलते कर्जा लेके भीख मांग के का बोलते वही डिपेंड हो है। ई बात तू सही कहो। देत है। हाँ, ई बात तू खर्चा चलत है, ई पैसा खातिर थोड़े वीडियो बनावत हो। लेकिन अब्बा जने आए रहा हमरे जोने पड़ोसी, ऐसे मुँहे पे कहत है। अरे, दुई बात होत है सब जगह भैया, नकारात्मक, सकारात्मक, तुहें नीको मिलिहैं, बेकारो मिलिहैं। अब पकड़े के तुहें है, निक्कने के पकड़ो कि बेकरकने के पकड़ो। सही कहो, तू सही कहो भैया। वीडियो बनाओ भैया, और जौन सपोर्ट है, तौन देखा करा करबे, मिला करी, जौन बढ़ी, काहे परेशान तू हो? सही कहो भैया। देखो, तू आजकल भाई कोई कोई कहीं आगे बढ़ब देखा नाहीं चाहत है। ठीक है, और तू भैया वीडियो बनाओ, वीडियो बनाओ और बनाए वीडियो अपन डाला तो भैया करो। सपोर्ट करिहो, फॉलो करिहो, खूब सब्सक्राइब करिहो। हमें का करे भैया, देखत हो उतना पब्लिक है, सब यही फॉलो, लाइक, सब्सक्राइब करे, वीडियो बाढ़ी। तो तनी दुइ शब्द बोल दियो अपने, हमरे चलो भैया, लाइक करो, फॉलो करो और इन्हें लोग का कहा दियो। तब जाइत है ना हम भैया। ठीक है, ठीक। चलावन भैया, तू वीडियो बनाओ। वीडियो देखो, काहे के बनाओ तू? कि पब्लिक का मनोरंजन मिले। हाँ भैया, उनके चेहरे पे हँसी आवे। बस। हँसावे काम हमार लोग करे भाई। वीडियो बनाओ, बाकी तो यार देखा तो कतनी पब्लिक दिखाई पड़त है, यही लोग करिए। अब सीनवा हमार चौड़ा भवा। जय श्री राम। अरे जय राम भैया, जय राम। झोकन दास तो बात सही कहिन भाई, कि जब तू बनइहो और पब्लिक का नीक लागी तो लोग अपना ही देखिहैं, मजबूरी हो जाए इनके देखब। तो ई हमें लोग का थोड़ा सा जी जान लगावे के आउर जेका जरे के जरे, कोई जय वय के हमारे लोग को कहीं थोड़ा ना भाई, सही बात कहिन झोकन दास भाई। हमार जौन सीना चौड़ा होइगा, तनी थोड़ा सा मन आउर खुश भवा हमार, तो बहुत निराश होइ गए ना भैया। सोचे ना कि वीडियो जो हम बनाए बनाए ना यार, का मतलब इतना टाइम बेकार किया? खिलावन, पटीदार का हाल है? अरे गोबरो ढबरे भैया, तो बढ़िया है। कहाँ रहे? धान निरावत रहे। अच्छा यार, धान तो निरावत रहो ठीक है, लेकिन धनवा में यार जैसे खाद नहीं मिलत है। खादी खातिर बहुत किल्लत है यार। ना? का कहा थे? हाँ, वही क्या मुँह गए रहे? हैं? नहीं, नहीं, पूरा दिन लाइन लगाए लगाए बे संजय। अरे, 1000-2000 आदमी है, वहाँ हम लोगन का यहाँ कहूँ मिलत है, वो ब्लैक कर दिया था, सब नेपाल पहुँचा दिया था। हैं? हाँ, नहीं जानते सरकार तो कहत रही कि वो नीम कोटेड होइ गवा है, तो वो ब्लैक ना हो पाए, काला हो जाए, सब नेपाल जात है, कुछ हियाँ नहीं रहत है। भैया। और सुनो, सुने नहीं तू वीडियो बनावत हो, कलिया रतिया हम देखे ना यूट्यूब वीडियो देखे रहा हमार? हाँ। तो नीक लाग भैया। भाई, नीक वो कुछ नहीं लाग, लेकिन कहीं नहीं पावत हो, चलियो ना तू। हैं? चलियो ना पाई हो। तो बताओ कुछ, तू हमें कुछ बताओ भैया, कुछ हमें सजेशन दियो, कुछ हमें दियो कि को बढ़िया बनाई। अरे तो तू खेती करत रहो, खेती करो, वही में सही हो, सक्सेस होई हो। वीडियो ना बनाई? वीडियो छोड़ दो बनाई। खेती करी? हाँ, पटीदार होई तो तुम्हें समझाइत है। नहीं तो बहुत नहीं समझाइत ना हम। बहुत नीक बात बताओ। और हमरे एक भेजम बैठ गा, तू सही कम टाइम अपन बेकार धान निरावे लायक है, घास लाग है, तू हुआँ खड़ा नरदहा नाली के वीडियो बनावत हो। सही कहो भैया। और वह नरदहा नाली काछे के बजाय अपन बियरवा निराई डारो, धनवा निराई डारो अगर। रुको। तब ई डेबराहो आवा साहब पटीदरवा हमार जौन है कहत है, ये तो वीडियो ना बनाओ, खेती पाती करो, मतलब हम जौन है, यही हम खेती पाती में खाली गड़े, गड़े मरा जाई, आगे बढ़ ना पाई, ई जलन है। ओ मोहित कहत। ठीक भैया, ठीक, ठीक है, जौन कहा तो तुम ना बनाई वीडियो। वीडियो छोड़ दो बनाई बा, अपन धान निराओ, नरदहा नाली काछक बंद करो। हाँ। हाँ, और चार पैसा की नौकरी करत रहे हो, वह का करो जौने से तहार घर दुआर चले। बात तो सही बाल बच्चे आवत हो संझा का यहाँ तो टाफी और बिस्कुट खातिर रोवत है, और तू जात हो वहाँ वीडियो बनावत हो। सही का फायदा है वीडियो बनाए? नहीं, नहीं, डेबरे भैया, तू सही कहो। मैं लागत है ऐसे होई नहीं पाई कुछ। हाँ। सही बात तू बतायो है। और होशियार हो जाओ। सही कहो। जिंदगी बहुत लंबी है। अरे हम कही थे अगर बनावत हो 20 साल, 25 साल बाद कहूँ वायरल हो, तब तक तू बुढ़ाई जाओ, तोरे मुँह के दाँत झर जाई। हाँ भैया, सही कहा, सही कहा तो, सही कहो भैया, सही कहो, तोहार बात मानेन। बहुत नीक भैया, बहुत नीक भैया, बहुत बढ़िया तुम समझाओ, लेकिन हम वीडियो बनाए, तू देखो चाहे ना देखो। अब वो तोहार मर्जी, तू करिहो अपने खातिर, हम करबे अपने खातिर, लेकिन हमें तोहार वीडियो बनाई नहीं लगा। ठीक भैया, ठीक। तब भाई तुझसे बताई थे कि ठीक, वीडियो बनाई भैया, ठीक। कहावत कहा गा है, हाँ। जेके भगवान मदद करत है ना, एके नीचे वाले बाहर ना कुछ बांका कह सकते। अरे तब तू बनाओ, उछिन हो जाओ, हमसे कहा मतलब, हम जाइत है। जा, ये हमें के परिवार हैं, जौन है मुँह पा जौन है तारीफ करत हैं और अंदर से रखे हैं दूसर भावना। ये हमें के लोग पहचाने कैसे? हम तो सोचे नहीं पाए थे, ये हमें के लोग से कैसे पहचाने, कैसे उनसे दूर रहे, कैसे उनके साथे पेश आवे। बहुत कठिन समस्या आज के समाज में है। ऊपर से मिलिहैं खूब बढ़िया खुशी मिजाज मा मिलिहैं, जैसे लागी कि इनके इतना शुभ चिंतक कोई नहीं है, लेकिन अंदर से जौन है देखो पता लागत है, हुआँ बुराई, हुआँ बुराई। ये हमें के तो भगवानो बचाए, इन्हें अनहुआ सांप जानो, इनसे तो भैया भगवाने बचावे भैया। अरे वाह खिलावन भैया हैं, जे वीडियोवा बनावत हैं, उ नहीं होए का? आदित्य तिवारी एके वाले। ए भैया, ए! का भैया? अरे रुको, रुको, रुको। अरे भैया? तहार सब्सक्राइबर। अरे भैया, कहाँ से आए भैया? वाह, नदी कोई पार से, बुढ़ंतापुर से। और सब बढ़िया भैया? सब बढ़िया है। हमार वीडियो बढ़िया लागत है, देखा? अरे एक नंबर का है। चलो भैया, बड़ा लेकिन कुछ हिरखाव है लागत है, हमार वीडियो में एक आध आ जात है। सब जगह रहत है। आओ बताओ। और सब बढ़िया है, तो हम सोचेन देखेन बहुत दूर से नहीं अब भैया मिलो, हमारा बड़ा खुशी भा कि कम से कम आयो हमसे मिले के लिए आप। अब लेकिन हियाँ मिलो, हियाँ चाय पानी कैसे आपका पियाई हम? अरे कोई दिक्कत ना है, आपके आशीर्वाद हमरे लिए बहुत है। अरे खूब बड़ा रहो, तरक्की करो दुनिया में, यहाँ जिंदगी में खूब आगे बढ़ो भैया, हमारी यही इच्छा है। ऐसे हमारा वीडियो देखो, खूब फैलाओ। अरे बहुत नीक लागत है वीडियोवा, एकदम गदगद हो जात है जियरा। एक ठो सेल्फी ले मन कहत है, बस मिले ले लो भैया, ले लो, ले लो। ले ली? हाँ, हाँ, निकाली मोबाइल यार, रुक जाओ। ला, हम खींच दी बढ़िया फोटो। हाँ, रुक जाओ, लकवा खोल दी। एका लगाई देबे स्टोरी उस्टोरी कि मिलन ना भैया। हाँ, ना, ठीक है। और सब बढ़िया, घर परिवार बढ़िया? सब आशीर्वाद है, दुआ है। ठीक भैया, ऐसे खूब वीडियो देखो। अरे, हुआँ अपने हम सबका सब्सक्राइब करवाई थे। फॉलो करो। गौवा हुआँ में दौड़ के। ठीक है भैया, जाई थे, नमस्ते। भैया, भैया। चलो भैया, एक एक फॉलोअर भी आए हमरे पास मिले के लिए, बड़ा दिल खुश हुआ। एक इन्हू हुआ, एक और लोग हैं कि लोग रोकत हैं आगे ना बढ़ो। कोई बात ना है, कोई बात ना है, शुरू करो अच्छा काम तो बहुत बुराई उम्मा होती है, बहुत लोग रोकत हैं भाई। चार लोग रोकिहैं, पैर टांग खींचिहैं कि आगे ना बढ़ पाओ, लेकिन ना, इसे मेहनत करे के है, इसे आगे बढ़े के है। जिसको जलना हो जले, हम लोग ऐसे वीडियो बनाते रहेंगे, मेहनत करते रहेंगे, लोगों को हंसाते रहेंगे। आज सवेरे सवेरे जौन है एक से एक लोग मिले, तो थोड़ा सा मन भी भवा कि अब आगे आओ, काम किया जाए अच्छे से, बढ़िया से। और खिलावन भैया, नमस्ते, कहाँ रहे? भैया, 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 और बढ़िया। अरे, अकेला है? तो कहाँ चला गया तू? बहिरे चला गया रहा? चले गए ना कमाए, पैसा वैसा रहा ना। हाँ, हाँ। का करी, सोचन रहा, लेकिन हम सोचन कि खिलावन भैया अकेले हुए हैं, ऐसा ही तो अकेले परेशान हुए हो। ना पूछो भैया, इतना कुल लोग बुराई करत हैं कि का जानते हो, कितना दिन से परेशान है वीडियो बनावे चक्कर में यहाँ। वो तो हम जब रहे हो तो हमारे लोग के बढ़िया रहा, चला गयो बिच्चे में यहाँ। अरे तो अब आए गए, परेशान ना रहो, मिल मिल के लीन जाई। तब ठीक। दवाई, दवाई के। हाँ, हाँ, अब बढ़िया। टेंशन ना लियो। हाँ, हाँ। अब गवा वो दिन चलेगा, अब जले वाले ने जलने दो। अब अपन काम हाथी चले, कुत्ता भूकत है, भूके दो। भूके दो। चलो फिर आप अब बनावा जे वीडियो दबाई के। चलो, खूब। भैया, आप सबसे हाथ जोड़ के हमार निवेदन है कि हमार यूट्यूब चैनल जौन चलत है आदित्य तिवारी एके, खूब भैया देखो, खूब सब्सक्राइब करो, खूब फॉलो करो, खूब दूर तक फैलाओ। और जे भी मिले आपसे, तैसे भी हमरे सबके बारे में बतावा जाए। बहुत मेहनत किया जाता है, आप लोग के आशीर्वाद हम लोग के जो वीडियो है भैया, शुद्ध वीडियो हम लोग बनाए थे, कोई गारी गलौज नहीं है ओमा, आप फैमिली के साथ देख सकते हो भैया। पूरे परिवार के साथ आप बैठ के देख सकते हो भैया। अच्छा। कमेंट वो करो। और मान कमेंट भी किया जाए। आप लोग थोड़ा हम लोग का अगर कौनो चीज हम लोग भूली थे तो वहू पे आप लोग सहयोग किया जाए कि ऐसा ना ऐसा, आप लोग के बड़ी महान कृपा होई भैया। और रिश्तेदारी नातेदारी में भेजो, सब जगह भेजो, सभे देखे। और साली वाली के भी भेजा करो, साली भी जो खूब देखा है। भैया, ये वीडियो बनावे के उद्देश्य यही रहा कि जौन अभिन अनुभव मिलत है, वही अनुभव साझा करे के रहा, तो वही आप लोग के बीच में साझा किए हैं। बाकी लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो।